जाई देखी, बड़की जिज्जी नैहरे जाए कहत रही, अगर जाए तो संघरिया हमहू चली जाइत। अब खिचड़िया कई दिन बचा है, दुइये तीन दिन बचा है। माई हमरे फोनवा लगाए रही कि बहिनी चली आओ, खिचड़िया लइ जाए वाला केहू नाई है, भैया तोहरे दिल्ली है। अम्मो नाई देखात ही, कहाँ चली गई। पूछ लियई कि बड़की जिज्जी जात ही, संघरिया चली जाइत ओही टेम्पू बस पे हमहू। ए ललका जिज्जी, कहाँ जात हिउ? अरे दखिनहा, जात रहन बड़की जिज्जी से पूछे कि नैहरवा जाए तो हमहू संघरिया चली चलित। केतना दूर उनके नैहरवा से हमार नैहरवा हइये है। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी नैहरे जात ही, तुहू चली जाबो। तो कुल लहसुन धनिया में एतना खर है कि ये निराई भौरी, अकेले हम कैसे निराई भौर पाइब? 10 बजे तक तो खनवे पानी बनावत लाग जात है, एतना कुल ठंडी हुअत है। हम तो कहित है ललका जिज्जी, खिचड़ी के दिने सुबेरे जाओ, संझा भर में खाए का चली आओ। अरे दखिनहिया, अबही तो बड़की जिज्जी का संघरी है, चली जाबे हम। और हमें खिचड़ी के दिना के लइके जाई और संझा भर में के लइके आई? अरे ललका जिज्जी, अपने नैहरे जाए कौन चिंता है, तमाम टेम्पू बस कुल चलता है, चाहे जौन चीज बैठ लियो, पहुँच जाओ अपने नैहरे। देख दखिनहिया, हम जाब तो आजे जाब और नाई तो नाई जाब। हम तो सुने रहन बड़की जीजी के भैया खिचड़िया लइके अइहैं तब बड़की जीजी जइहैं। बड़की जीजी अपने भैया के मिनहा कइ दिहैं कि भैया हम आइब तो हमें कपड़ा लत्ता जौन चूरा भूजा दिए क होई दइ दिहो और खिचड़ी उचड़ी लइके ना आए, तने ठंडी हम आओ बा, ठंडी वंडी लाग जाए कहूँ। मने ठंडी के नाते केहू अपने बहिन बिटिया के यहाँ खिचड़िए नाई लइके जात है, हमरे भैया कैसे लइके आए रहे? ना तोहरे ही के यहाँ से खिचड़ी आए, ना बड़की जिज्जी के यहाँ से आए, ई खातिर तोहरे दुनो जनी नैहरे जाती हू। हमरे के यहाँ से तब आए रहा, हम नाई जाबे। भतार काटो दखिनहियो, ताना मारती हू तू, हमरे के नैहरे से खिचड़ी नाई आए तब। अरे ललका जिज्जी, हम ताना नाई मारित है, मने कहित है कि तोहरन के नैहरे से नाई आए तो तोहरे जाओ भाई खाए आओ खिचड़िया, हमरे तो आए रहा। काहो देवरान जेठान खड़ी होइके फुसुर फुसुर लगाए हू, कोनो काम बूत नाई देखात है? अब का रे ललकी, तोरे नैहरवा से खिचड़ी उचड़ी नाई आई, दुइये दिन बचा है खिचड़िया। ना तोरे नैहरे से खिचड़ी आए, ना मोटकी के नैहरे से खिचड़ी आए। अरे अम्मा, भैया हमरे नाई है, दिल्ली है, जानत ही हो, के लइके आई खिचड़ी? वही खरती हम नैहरे जाइत है। दखिनहिया के नैहरे से खिचड़ी आए, दइ दिहन अपने बिटियावा के यहाँ बड़की, और सोचत रहन मोटकी के नैहरे से आई जाई तो मझिलकी बिटियावा के दइ दियाबे, और तोरे नैहरवा से आई तो छोटकी बिटियावा के यहाँ दइ दियाबे, तीनों बिटियावन के यहाँ दइ दियाब खिचड़िया। तो हमें कौनो सामान खरीदे नाई जाए पड़ी ठंडी महिया। एक बात बताई बूढ़ा, एक साड़ी तो खरीद नाई देती हू अपना कहियो, और जौन हमरे नैहरवा से आवत है उठा के अपने बिटियन के दइ देती हू। जितने शान से उठा के कुल हमार सामनवा दइ दियो अपने बिटियावा कहिया, उतने ही शान से जाओ खरीद के लइके आओ हमार कुल। अम्मा हमरे फोन लगाए रही कि बहिनी खिचड़िया के नाई अइबो तो तोहार सड़िया पठुआई दीत है। हम कहेन ठीक है अम्मा, तू हमार सड़िया पहुँचवाई दियो, हम आइब नाई। तो वही खरती अम्मा हमरे पहुँचवाई दिए रहीन। अगर हम जाए कहे होइत तो अम्मा हमरे खिचड़िए नाई देती। एकरे मतलब अब की तीनों मिली प्लान बनाए रहू कि हमरे नैहरे नाई आई तो खिचड़ी आई और नैहरे जाब तो खिचड़ी नाई आई। और का बूढ़ा, तू ही भर चालाक ही हो। जब तू यह नियम बनाए लिए हो कि पतोहन के नैहरे से आई तब अपने बिटियन का दियबे, तो का करे पतोहन के नैहरे से आवे? सब अपने बिटियन का दिया था कपड़ा लत्ता पहिरे ओढ़िए, तो तू अपने बिटियन का उठा के दे देती हो। अरे भतार काटिन, तोरन के नाई समझ में आवत है कि हम तोरन के सामान उठा के बिटिया के दे देत है अपने, तो तोरन के पैसवा बचत है, नाई खरीद के लावे के पड़त है। नाई बूढ़ा, रहे दियो हमरन के बचावे के, हमरन के खाई पहिरे के बदा ना हुए कौनो चीज। हम तो सोचत रहन कि सामनवा दीत है पतोहियन का उठाए उठाए बिटियन का, तो हमार पतोहिए खुश होत ही, लेकिन हमें कौन पता रहा इतना दुखी रहत ही हमार पतोहिए। अब हम जान पाए हैं कि इतना दुखी रहत ही तोहरे सब जनी। अब जाइत अपने बिटियन खत्ती हम खरीद के कुछ सामान लेके आए तब दियब। बड़ी खुश रही भतार काटो तुम कि हमरे नैहर से खिचड़िया है, दइ दी बूढ़ा उठाए के, फिर रह गई कत्थुम नाई। अरे खिचड़िए भर बूढ़ा दे पाई, हमार सड़िया कपड़वा को नाई दे पाए ही। बोरवा बूढ़ा बांध के धरे रही, अब बदियो हम गए हैं सड़िया अपन निकार लायन है, और वैसे उठवाए के बूढ़ा दे दी। अब देखो बिहाने फोन आई कि अम्मा हो की सड़िया नाई दी हो, भौजी की सड़िया नाई आए रहा, तब बूढ़ा के देखियो बिहान। ठीक के दखिनहिया निकाल लिए रहे सड़िया। बहुत बूढ़ा हुसियार हैं, हर साल हमरहिन का सामान उठा के दे दियत ही बिटियन का, कहियो खरीद के लावे के नाई परत है। बड़की जिज्जी नाई देखाए परी, लागत है अपने घर ही में कुछ धरत उठावत ही का। अरे कपड़ा लत्ता धरत होई है, नैहरवा जाए क है उन्हें। तो चली हमहू धइ वही लियाई, नहीं तो बड़की जिज्जी निकल जइहैं, अकेले बतैबो नाई करिहैं।